ना तेरे मेहरारू के जाए कराऊं, सोना चांदी नहीं, अबहीं हीरा मोती जवाहरात लाइ के दइ दूंगा तुमको, कोहिनूर खरीद ले आऊंगा जाए के इंग्लैंड से। यहाँ देश का प्रधानमंत्री चिल्लाए चिल्लाए के कह रहा है, सोना ना खरीदो, सोना ना खरीदो। एक दाईं ना, दुइ दुइ दाईं चिल्ला रहा है। एन्हैं सोना क झुमकी चाही, ई मुँह और मसूरी क दाल। चुप्पे बैठ रहा जहाँ बैठी हो, नाहीं तब गजोधर पांड़े के पितकुआ प लाग गए तो सराप दे दिया, भसम होइ जाबो, ठाड़े का बताइ देइत है। सोना लिया है, देखा है जबरदस्ती। यहाँ मैं पैदल पैदल जा रहा हूँ बजारे, वका नहीं देख रही है, दुइ दुइ मोटरसाइकिल, तीन तीन ठो चरपहिया गाड़ी सब खड़ी धूर फाँक रही है। एन्हैं सोना झुमकी चाही। अब चुप्पे बैठे हो का बताइ देइत है। दोबारा सोना शब्द के नाम जो जबानी पे आइ गए तोहरे, अरे तब जबान खींच के गटई में लपेट देहैं गजोधर पांड़े, रत्तिउ बराबर न डरइहैं कि तोहार बाप भाई बड़ा क्रिमिनल बाटे। वही नास कटऊ निर्बसिया, का जाने मेहरारू लड़िका के दर्द। एतना जब ठौरी होते तो अपन मेहरारू न राखे होते साथे। या साहब पांड़े जी, ई जब वनके कहे तू हमरे ऊपर कौनो तरीके का अत्याचार करे के कोशिश किहौ, अरे तब हमहू जाने अब कलानाथ के बिटिया होई हम। जब बिना झुमकी लेहे तू आज लौटि आयो घरे, अरे तब पानी बिना तरस जाबो, तू एका बताए देइत है। ई हमार बात दुइनो कान खोल के खूब ठीक से सुन लिहो पांड़े जी। झुमकी लइके तबै लौटेउ तू। तू अपना पैदर चलो चाहे लोटत पेटत जाओ, हमसे वैसे कौनो मतलब नाहीं है। हमें जवन चाही तवन चाही, जहाँ से मन कहे तहाँ से लाइके दियो का तू, तोहार जिम्मेदारी है। मने का रे मनफैली, तैं पतनी हुअस कि पनौती हुअस रे, आय? सोना बहुत ज्यादा महंग होइ गया है मनफैला, 1,60,000 रुपया तोला पहुँच चुका है। पूरा सीजन में कुल मिलाए के हम 25-30 टाली खुरी बेच पाए हन, यक्का तोला में कुल दमवा बूड़ जाई हमार। पूरा साल तरकारी खाए तरस जाबो मनफैला, एका बात तू नोट कइ लियो हमार। यही से सोना चांदी के जिद तो करबै न करो, बाकी जवन कुछ कहो कपड़ा लत्ता कुल खरीद के तुहें दइ देब, सोना न मांगो देवी। सामान्य मनई के बस के बात नाई है सोना चांदी खरीद पाइब आज के जुग मा। ऊ कुल हम कुछ नाहीं जानित बानी, तोहार जहाँ से मन कहे तहाँ से लइके आओ, पूर करो। बियाह का करे कइ लिहो रहा, जब तुहें खर्चा नाहीं थामे के रहा तब। अब इज्जत से जाओ जौने राहे जात हो, और हमार झुमकी लइके तब लौटेउ। आज 3 महीना से ओका पसंद कइ के हम आएन है, तब से तू बहाना वादे पुआदा किहे डारत बाटेउ। लइके आओ जाए शराफत से, लइके आओ जाओ। अब मुँह न ताको हमार, जाओ यहाँ से। जीजा दीदी पालागी। जिया नीके रहा बवंडली भैया, और सुनाओ का हाल चाल है? यही घमवा में कहाँ चली दिहा, तुहें जूड़े में आवे के रहा। यह लियो भाई सांसद, ई सार बहल्ला पता नहीं कहाँ से ही फाट पर आए के। अब तो नाई रह कोती है हमार। घाम बतास छोड़ो जीजी, तू ई बताओ कि जीजा हमें आशीर्वादवा काहे नाई दिहिन? हाँ, ई सब पइलगिया तो हम दुआ जने का इकट्ठा वही किहन है, तू तो आशीर्वाद दइ दिहू, लेकिन जीजा हमरे आशीर्वाद काहे नाई दिहिन हमें? हाँ, कहो जीजा, ई आखिर बताओ, ई अहमियत का काहे करत बाटो? आखिर तोहरन सबके आशीर्वादे तो हम चलित है, इतना बढ़िया मौज करित है जिंदगी महिया। अब तू आशीर्वादो दिया बंद कर दिया हमें, का माजरा है जीजा? हाँ, कुछ रिसिहा लागत हो हमें, का बात है बताओ ई? नाहीं, नाहीं भइया, बमंडल में तुहैं हम आशीर्वाद न देब तो कौने दुनिया में रहब भइया? हम मनन तुहैं आशीर्वाद दइ लिहन है, खूब जाई मेर के आशीर्वाद बना है आज तलुक, ओका कुल दइ डारन है। अब तुहैं अगर यह बात का दिक्कत हुए तब फिर से जोर जोर दइ देइत है भइया, सुखी रहो, बाढ़ो, पौड़ो, पाँच छह बियाह करो, 10-20 ठो लड़कियाँ हुए तोहरे, राज भोगो भइया, अब कौनो कमी न रहे तुहैं, बस खाली हमें बख्शे रहा भइया हमार। ना, ना जीजा, ई तो तू जबरदस्ती वाला बात करत हौ, ई सुख से आशीर्वादो नाहीं देत हौ तू अब हमें। देखत ही दीदी, जीजा तो दिन पर दिन रंग बदलत चला जात बाटे। बताओ, इतना घामे में हम चल के आयन है, इनसे भेंटाए पैलगी किहन, आशीर्वादो नाहीं दिहिन हमें सुख से। ई बात तो हमें खाली के बहुत अंदर तक तकलीफ हो गया है हमको अब। तू आशीर्वाद काहे नहीं देते हमरे भइया का हो? हाँ? मने ऐसनी बड़ी हिम्मत हो जात है कि तू हमरे सग भाई का आशीर्वाद न दे पाओ? ई का तरीका होए? अरे, त मैं कौनी मेर देई? कही तो हम मुँहे मुँहा कहे जाइत है कि भैया सुखी रहो, बाढ़ो पौड़ो, चार छह ठो बियाह होइ जाए, 20-25 ठो लड़के होइ जाए, राज भोगो, कुछ कमी न रहे तोहरे। और काव कहत है मनई आशीर्वाद महिया, हैं? अब काव करी, एकरे अलावा का करी? भैया हो, माफ करो, कहो हम तोहरे गोड़वा भहराए परी, यही लागे हम्मे तू आशीर्वाद दे दियो कि हमरे घर में खरस तक न कराओ बाबू। आयो है, चलो प्रेम से बैठ के जलपान करो, जौन तोहार मन कहे तौन खाओ पियो, आराम करो। पहुँचते ही हमरे घर में जुद्ध न शुरू कराई दियो तू, हद बनाई का। देख रही हो दीदी, हाँ? जीजा के रिस देख रही, उनके चेहरा पे कितना पितकोप है, वो दिखाई दे रहा है साफ साफ। जीजा, ई बात ठीक नहीं है, हमारा बेइज्जती होइ गया है। पहुँचता बताओ, बिना पानी धानी कुछ पिए इतनी बड़ी बेइज्जती, ई ना बर्दाश्त कर पाइब हम। अब ना आइब तोहरे मोहारे, उमिर महिया कब्बो ना आइब। हमार दयु कहाँ इतना सोझ बाटे कि तोहार बिना शकल देखे हमार उमिर बीत जाई भैया। ना, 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 तू तो नैहरे के बरम हुआ, दहेज में मिला हो, तोहें झेलब तो हमार कर्तव्य फर्ज बन गए बाय। तू छोड़ो, छोड़ देबो हमार मोहारा, तू सनिच्चर हुआ, हद भई नहीं कहे। कहाँ इतना सोझान बाटे हमरे भगवान कि तू जवन कहत हो तवन कह डारो। गूंगा ऊंगा होई गए बाटे का पांड़े, हाँ? मने हमार यक्कै ठो भाई, वो बेचारा रिसियान जात बाय, वका तू रोक नहीं सकते, तोहरे मुँह मा जबान उबान नहीं है का, हाँ? यका सुख से आशीर्वाद नहीं दिहो तू, यतना गिर गयो तू पांड़े, हाँ? ई बताओ हम यका बोलते काहे नहीं पांड़े जी? नहीं, नहीं, तो यह मेर ना ठिकाई मन फाला। तू घर मा जाओ, एक ठो थरिया, लोटम पानी और सूती अंगौछा ले आओ। यनका गोड़ धोए के, पोंछ के वही नेकुना रगड़ लेई। अब आशीर्वाद दे दे, नहीं तब यनका मन मानी। भैया, आयो है, चलो प्रेम से बैठक पत्ता निकालो, एक आध थरिया खाए लियो और आराम करो। बस निवेदन इतना है कि हमरे घर में महाभारत न कराओ भैया हमार। इतना मेहरबानी हमरे ऊपर कर दो, तू हमार सार हो, एकलौता बाट्यो। अब बख्श दियो भैया, चलो आओ, आओ, चलो घर में चलो दादा। यह बतिया तू प्रेम से नहीं कर सकते हो पांड़े जी, हाँ? कितना बेकार मनई तू होइ गए हो, समय के साथे साथे कितना परिवर्तन तोहरे अंदर आइ गए, हमरे तो समझ ना आवत। कबो कबो तो लागत है कि जैसे शुरू से हमार बियाह नहीं भरा, वो आदमी कौनो और रहा, तू तो एकदम मैं बंटाधार कइ दिहो कुल। ना दीदी, अब तू रहा दियो, आशीर्वाद आशीर्वाद खातिर ना लड़ो बाजो। जीजा हमरे जस बाटे तैसे हैं, महन काव कह दिया हम। तकलीफ तो हमें बहुत ज्यादा होइ गए, एकदम जान लियो करियज फाट गए हमार पर दे का कुल देखता ही मान, लेकिन अब का करी, जीजा तो जीजा हैं, बदल थोड़ो मिली कुछ। चलो जीजा, चलो बैठी था, अपन जवन कुछ हुआ ते जो दूध का खाई ते का, भूख बहुत जोर से लाग है, ओकरे बाद तब आगे के बात कही हुई। नहीं, बदल लेते हो भैया, कौनो जतन लगाए के जब तू हमरे जिंदगी में से ई खरस तक वरवा देते हो, अरे तो तुहें यस आशीर्वाद दे दे कि तू राजा रखे हो जाते हो। बदल लो भैया, बदल लो दादा। का कहो है तू? हाँ, तो का फिर से बोला तो? अरे नहीं, नहीं, मजाक किया ना मन भाला, तो हंसी मस्खरी नहीं समझ पाती हो, गजब बेवकूफ मनई हो तुम। बवंडली भैया, तुम मोहरवे ठाड़ रहबो हद भई नहीं का? चलो घर में बैठो, खाना बना बा बढ़िया गर्मा गर्म, दाल भात रोटी तरकारी चटनी अचार मुरब्बा खूब अलेले हूल के खाओ पहले 10, 12, 15 रोटी, ओकरे बाद तब आगे के बात कही कीन जाए। जैसा तू अपने कहोगे ना कि भुखान बाटेन हम, तो पहले खूब अलेले खा लो, पहले पेट पूजा तब काम दूजा भैया। मैं खाब तो हइया जीजा, बकिल तू जवन ई एक एक ठो ट्यून बोलत बाटेउ ना, ई बहुत अंदर तक लागत है, का बताए देइत है जीजा। ई कुल बात ठीक है नाई, मोहारे अब केउ मेहमान आइ जाए तो ओकर बहुत सम्मान करे के चाही, बकिल तू सम्मान करतेउ नाई हमार बिल्कुल नाई। का करी, यही मेहरारू के हाथे मजबूर बाटन, नाई तो तुहें उठाई ले लाठी और एक कह करे मारी 30-35 लाठी, सार बस मनई होइ जाते हो। खाना दाना तो दूर के बात, तोहरे जस मनई का मोहारे ठाड़ ना होइ जाई हम। सारे नहीं के बहला, गाय गाय कह कह ससुर बन गईली, बांध दियो हमरे खूंटा, उ रोज हम्मे मारत है सिंगिन सिंग। जवन दुख हम सहित है का भाई परमात्मा जानत है, प्रभुनाथ, और दूसरे से कहे लायक है ये नहीं है। ओकरे बाद उनके सार के हम सम्मान करी मोहारे पहिया। अब का कह जाए, कुछ कहा सुनत सुझात नहीं बाय। कुछ कहे हो जीजा का? नहीं, नहीं भैया, वह आशीर्वादवा देइत है तुहें। जैसा तोहरे लिए हमरे मन में इतना प्रेम है ना बवंडली, कि तुहें देखी चाहे न देखी, जब सुध हुआ था तबे आशीर्वाद दे दिन करी था हम हरदम। पूरा जान लो हमरे देही में जाए रोवा जाम है, तै कुल तुहैं आशीर्वाद दियत है, वही आशीर्वाद के बदौलत तो तू दिन दूना रात चौगुना तरक्की करत भैया। अब मोहरा कुल टइमिया खराब कर देबो। चलो प्रेम से खाओ पियो, कुछ हाल चाल बताओ, अम्मा बप्पा तोहरे का हाल चाल है, अपने बहिन का पूरा पटीदारी के सारा सिजरा सुनाइ दियो, केकर बिटिया है, केकर बियाह होइ गए, केकरे घरे झगड़ा कल्ला भय, कुछ बतइबो ना तब तक कैसे काम चली? चलो घर में चलो, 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 चलो। ओका कुल तो हम चलबे करब, जैसे अब आयन है तो 4-6 रोज रहिन के जाब जीजा, बकिर ई कहबे रहन हम कि अबहीं जब हम पहुँचन है तो तोहरे दुगो जने कुछ झगड़ा झकसा किहे रहे, कुछ लेन देन के बतकही चल रहा था, तू हमरे बहिन का कुछ अनाप शनाप बोलतउ रहे, हम सुना हूँ, तो का कहत रहे तो का हमें बताए जो हमहूँ जाने रही तनका भर। ई सार अपराधी बिना बवाल किहे मानी नाहीं अब कौनो मेर ना। नाहीं, अरे मैं तोहरे बहिन का हम कुछ कहि देब पार पाइ जाब? ई कौने वेद मा लिखा है भैया? तोहरे बहिन का हम बहुत मोहाइत है, बहुत ज्यादा। हनुमान जी न होई ना, अब्बे छाती चीर के देखाइ देता कितना ज्यादा मोहाइत है तोहरे बहिन का हम। ई तो तू ख्याल अपने दिमाग में न लाओ कि उन्हें हम कुछ कहि दियब, और कहि के हम पार पाइ जाब, ई कुल कौनो बात नहीं है। वह थोड़ा बाजार जा रहा था तो सब सौदा लाने ले जाने की बात चल रही थी, इसके अलावा कौनो बात नहीं है भैया। दीदी, जीजा सही बताए नहीं रहे हैं, मामला का है, हमको बताओ जल्दी, बताओ जल्दी यही वक्त। वकर कुल का तू चिंता न करो बमंडली भैया, चलो चाय पानी कुछ पियो पहिले बैठ के। या जात रहे बजारे तो वह झुमकी पसंद किहे रहन हम बबलू सोनार खिया, तो वह कहन ले आओ जाए के। तब वही महिया कहत है सोना बहुत महंगाई गई है, कुल बातचीत चलत रहे, कोनो बात नहीं है खास। हाँ तो जीजा, जवन हमार बहिन कहिस तवन लइके तब आयो शराफत से, का बताए देइत है हम। हाँ, काहे के नहीं? तू सार लोग घर भर मिलके एक ठो सोने के मुनरी दियत तो तोहरे पाँचों पीर आइ गए रही। अब चले है जवन बहन कह रही है तवन लाइ के दइ देना, बहला सारे चरकट। कुछ बोलते हो काहे नहीं जीजा, तू हमरे बतिया के जवाबवा तो दइ दीन करो। काहे न लाइ दियब भैया, यनके हर फरमाइश पूर करना हमारा परम कर्तव्य है, पहला कर्तव्य है। हमार कुल जायदाद बिका जाएगी, लेकिन हम इनको जो कह रहे हैं लाइ के दूंगा, तुम चिंता न करो। जाओ घर में प्रेम से खाओ पियो सो, हम जा रहा हूँ, अभी लेके आता हूँ, देता हूँ। हाँ, वमहन कौनो कोताही न किहौ जीजा, एका बताए देइत बाय। हमरे अब बहिन का हम तनिको भर दुखी देख नाहीं सकित। आज तलुक नाहीं देखेन, तब अब आजो न देख पाइब। अरे हम जानित है कितना मोहात है सार नहीं कर तू अपने बहिन कहिया। पांड़े जी, सुनो का कहिन हमरे भैया? ना, ना, सुन लिहन, खूब नीक के सुन लिहन, अब ओका कई के तब रहत चाहे जवन होइ जाए। देवी जी, तू जाओ इन्हें जलपान कराओ, अब काहे जीव का खरस तक ना देव, जाइत है लइके आई, बिल्कुल हालो ना। हाँ तो भैया, ऐसे आगे के कहानी अब अगले भाग में देखो ना, वीडियो होइ जाई बहुत लंबा। अब हियाँ तक देखि आए हो तो बाबू चैनल वैनल सब्सक्राइब कर दियो, वीडियो लाइक कमेंट शेयर कर दियो, हाइप कर दियो, एका बड़ा मेहनत से वीडियो बनाई थे। ओका नाई तोहरे सब करते यही नाते हमें सब वीडियो नाई ढेर बनाए पाई बाबू। चलित है, अब फिर मिलब अगले भाग में।